नमुश्कार दगल्यो ये कविता का माध्यम से मी पहाड बटी पलायन कर शहर मा बस्यां लोगों कु दर्द बताओं चांदू छो तुम सुचना होला ठाट से छूमे ये पर देश मा तुम थे क्या पता कना कना दिन कटनू छोमे ये पर देश मा रेश लगी चा यक भारी लगजान्दू सुवेरबटी रेश मा खा पेकी सोजान्दा होला तुम तबांदू छो भौर मा मेल मिलाब्भी नीच यक जंचा हमरा पहाडू मा रिख बागत कुछ भी निची यना यना मन की रहंदा शहरू मा हवा पाणी दूशित यक फल अनाजवी दूशित चा पहाडो की ठंडी हवा ठंडो पाणी सागपात की बात कुछ औरी चा भीड भालवी इदगा होएगे और सांच छुटींदू अप्त शहरू मा कीड मकोड सी मनखी रिंगणा रेंदा सलकी उमा मंत करदू वापिस चली जों मी अप्रागों पहाड मा पर नोकडी चाकरी निचा कदगा खोला कमोला दुईकत्तर हुंगडो मा साधनो कूबी अभावचा डॉक्टर मास्टर निची होस्पिटल और स्कूलो मा इमर्जन्सी होलीत कन के जोला अभी तक सलक भीनी पहुची हमरा गौमा तरक्की का सबसाधन सिम्ट्या तरक्की का सबसाधन सिम्ट्या रहगी बस शहरूमा उत्राखन राजय बनाई गवेचा जान कई लोगो ना होली पहाडा की तरक्की देखी चाख्वाबुन सही दोना आज कई साल बीत गेनी निहोसाकी पलायन को उपचार कुईवी सरकारू से केवल सत्ता हत्याना की चिंता रह यू सरकारू थे पराश बंधी चा फिर भी मेरी एक दिन जरूर आली वा सुभेर पहाडू मा अस्पताल स्कूल कोलेज दफ्तर होली रोड जब गोगो मा रोजगारें सरोजगार का अफसर होला होली विकास की बयार सरा पहाडू मा पलायन को रिवाच टुटलू एक दिन वापिसाली मुल्यार हमारा पहाडू मा धन्यवाद जय भारत जय अवत्राखंड